एतनी जून होइ गए, अब बिटिया के बारात विदा करे का है। आज तीन तीन पतवा हैं, एक्को निकलत ही ना है घर मा से। ना अपना निकरी है, ना बिटिया के निकरी है। हुआँ बाराती वाले कहत हैं, "विदा करा, विदा करा।" मोटकी, हे मोटकी, कहाँ गई तीनों रे, ललकी, दखिनही, मोटकी? हाँ अम्मा, आइ गए। हाँ अम्मा, बोला, का बाय, चिल्लाती है हमार? अरे दुलहिन, ई कहत है कि विदाई उदाई होए कि ना आए? अरे बिटिया बा कहे, सब कहत है विदा करत जा। बस अम्मा, तैयार होइ गए हैं, बस निकालत है घर मा से। अरे हमार बड़की भौजी। अरे हमारे ननद, अरे हमारे तीनों भौजी, हम कैसे रहब अपने ससुरे मा? अरे हमारे भौजी, हमें ना भेजो, हमरे बड़ा डर लागत है। ना रोवा, ना रोवा बच्ची, जे बिटिया के जन्म लेहे बा ये धरती पे ना, महतारी, भौजी, भैया, सबका छोड़ के जाए के परत है। अरे हमारे बेटी, आज घड़ी उ दिन तहार आइगा बाटे, जा अपने घरे दुआरे, तुहू सुखी से रहा, अच्छे से जा रहा हमार बिट्टी। अरे भौजी, का बताई, हमारी जियरा बहुत धुकुर धुकुर हुअत है, बहुत मना वना हमार घबरात है कि वही घर मा हम ना जाई, हमें सब जनी बेच दिहू। अरे ननद रानी, ऐसे काहे बोलतिया? बतावा, तहार माई, तहार भैया, भौजी सब इतना परख के शादी करे हैं, दान दहेज देहे हैं, तब काहे टेंशन लियतिया हा? मनइन के बीच में तो जातिया हा, शैतान के बीच में थोड़ी ना। जैसे हियाँ घर परिवार रहा, वैसे वहूँ मिलेगा। अब बताई भौजी, हमरे बहुत डर लागत है, हम ऐसे लागत है हम अच्छे घरे ना आ जात है, ऐसे लागत है हमार बियाह बहुत गलत घरे होइगा बाटे। इहे सोच के हमार मन बहुत घबरात है। अरे हमार भौजी, हमें ना भेजो भौजी, हमें ना भेजो, हम ना जाबे। अरे बिटिया, कुछ ना होए, इतना दान दहेज देहे है, इतना राजा घरे भेजे है तुम्हें, कौनो दिक्कत तकलीफ ना होए। राज करबू राज, कौनो चीज के टेंशन ना लिया हमार बच्चा। ए नंदोई, गुटुर गुटुर खड़ा होइके सुनत हा, हमरे ननद का समझावा कुछ, कौनो दुख तकलीफ तो ना दियाबा ना, रानी बनाई के रखबा? जब रानी बनाए के लइके जात है तो रानी बनाए के ही रखबे ना। का बच्ची, दुल्हा का कहत है? कहत है रानी बनाए के लइके जात है, रानी बनाए के रखबे। कौनो भी बात होई, चाहे रात होई चाहे दिन होई, डेरायो ना, कौनो भी बात होई बेफिक्र होई के हमसे बतायो, ठीक है? डेरायो ना, टेंशन ना लियो। ठीक है भौजी। अरे भाई फोन भौजी, तू हमें भुलायो ना, बराबर याद करा करियो, फोन पाती करा करियो, हमार हाल चाल लिया करियो, भूल ना जायो माई, भौजी। अरे हमार बिटिया, टेंशन ना लिया, बराबर फोन कई के बतियावा जाए तुमसे। मान लिया बियाह शादी कई दिहन तहन ननदन, तो का तुम्हें छोड़ दिया भाई? आना पठाउब लाउब, हाल चाल लिया भाई तहार। बाबुल की दुआएं लेती जा, तुझको सुखी संसार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी परिवार मिले। भैया भौजी माई का कभी तुझको याद न आए, ससुराल में तुझको इतना प्यार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, तुझको सुखी परिवार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, तुझको सुखी परिवार मिले। अरे बिदा करत जा, तोहरे सबका जनात ना है ना कि अबहीं हम जवन कार बुक करे है वहीं कहूँ और जाए। भाड़ा पे आए बाय, आपन ना आए खुद के। करत जा, इतना देर खड़ा करे यहाँ तोहरे सब। अरे नंदोई, ई का कहत हा? तुहे तनको भला शर्म ना लागत है कि इतना दहेज दान देहे है, सब कुछ, 12 लाख कैश लेहे यहाँ, आ तब भो एस कहत हा, हैं? अब भाई नंदी को ऐसे झूरे झारे विदा कई दी, बहुत कुछ रीत रिवाज है, वो कराई दिया, एक ठी रसम आए। का चाहत है कि घर दुआरवा सब तोहरे नाम लिख दी का? का बताई भौजी, का हमें इतना दान दहेज मिलत रहा, लेकिन हम बियाह नाय करे, हमरे माई दादा के वजह से। वनके सामान पता नाय का निकाय हियाँ लायक करवाए दीन। देखत यहाँ भौजी, अबहीं हम गबई नाय करे ना, इतना ताना बोली सुनावत है, इतना दान दहेज दे दिया गा अपने सामान। बतावा, बतावा भौजी, जाए के बाद का हाल होई, हमरे तो बहुत डर लागत है। अरे बहिनी, अब तो बियाहवा होइन गा बाय, अब तो जाइन के पड़ी। हम तो कहत रहन ना करा, इनके सामान लालची देखात है, लेकिन तहर माई नाय मानिन, लालची देखात रहे इनके सामान, हमें पता रही पहले से। अपने नैहर में बताए रहन कितना बढ़िया रिश्ते हैं, सब वहीं कराए दीतन, लेकिन तहर माई लालच के वजह से राजा के घरे करे हैं। जा अपन राजकाज संभारा, हम काव करी, जस वही बतायो, जौन होई सके करबे और काव कही। राजा के घरे बियाह करत यहाँ, जा बहिनी अब जवन कुछ होए अपन। हाँ, हाँ भौजी, हम विदा करा, जवन भूल चूक होए माफ करियो। हाँ बताई, बिटिया के शादी होए 2 महीना होई था, लेकिन फोन पाती करे टाइम ना आए पाइन हमारा बच्चा। बतावा, लागत है ससुरे जाए के हमें भुलाइन गइन हमरे सबका। जात रहिन त एतना रोवत रहिन, अब बतावा जाते भुलाई गइन। आई फोन ओन कई के हाल चाल ले ली। का बताई बहिनी, उहो काम करबे करे। एतना जने यहाँ काम वाम मा लगी रहत हुए, और सुबेरे के उठी संझा के, और फिर खाए पी के मान धोए के फिर सोवे का थके मानी शरीर सोई जात हुए, और फोनवो त नाय रहत है। सुबेरे चला जात है, संझा का आवत है। के का करे हमार बच्चा, उनके पास इतना कमवे रहत हुए, लेकिन कब्बो न कब्बो फोनवा कइ लिया करे, टाइम ही निकाल के, कि टाइम निकाल के बतियाए ली। एतना दिमाग नाय बाय ओकरे। तो सोचे दमदवा फोन वन दे, लेकिन फोनवा वनवा नाय दिहिस। लागत है हमहिन का दिए के परे अपने बिटियावा का फोन पाती हाल चाल लिए के ताईं। कि आवे तो ले आए लाई तो एक ठी फोन खरीद के दे दी स्क्रीन टच। आवे तब रहिए कुछ दिन, फिर ओकरे बाद जाए लगिहे। हाल चाल लिया करब, मिला करे, फोन दे दिया तो। यस मन वन नाय लागत है, तनी बिटिया का हाल चाल मिल जाए तो जीव का तसल्ली रहे थोड़ा। का बताई, अपने बच्चा के इतना याद करी थी, अब फोन वन दे दिया तो बतिया तो हमारा कुछ मन लाग रहे, जीव जौन लाग रहा तो उनके पर। बुलाई अपने बड़की दुल्हनिया का लावा, कह दी कि लावे, लगावे ओकरे बुढ़िया वाले फोनवा, बतियाई थोड़ा, हाल चाल ली। बड़की, हे बड़की, से त कौनो टेंशन नाय बाटे हुआ हमरे बिटियावा का, कौनो दिक्कत परेशानी हमरे बिटिया के ससुरारी में रहना, खा पियब, घर दुआर सब एकदम। हाँ, कुल देख दाख के ब्याह करे है, कौनो भिखारी खिया नाय करे है, एकदम राजा के घरे करे है। कौनो टेंशन नाय ना कौनो, हमार बिटिया राज करत होइहैं राज। ससुरारी के सुख पाई के माई लोग का, भौजी लोग का भुलाए गइन। हाँ, नहीं तो जाए के फोन सोन कैली, हाल चाल लैली, बतियाइली दुई चार बार। हाँ, रहि गए रे मोटकी, आवे। का आवे अम्मा, बुलायु है? हाँ, बोलाएन तो, तो काम बाटे अम्मा। कहत रहन ना दुल्हन कि हमरे बिटिया के लगा फोन लगौती हूँ, तनिक हाल चाल ली तन। बात करबे नाय करिस, इतना दिन होई के हाल चाल मिलबे नाय करिस, कुछ का बताई। हमार जीव बहुत घबरात है, लगता ही नाय ना मना। का सोचते हैं कि लावा अपने माई भौजी के हाल चाल ले ली। का बताई अम्मा, केकरे लगा लगाई फोनवा? नंदोई कामे गा होइहैं, बच्चे के पास फोनवा नाय ना। अरे अम्मा, ये तो घंटिये नाय जाती है। दुल्हनिया उनके बूढ़ा वाले पे लगाओ तो। आप जिस व्यक्ति को कॉल कर रहे हैं, वो नेटवर्क कवरेज क्षेत्र से बाहर है। लागत है अम्मा, उनके वरिया नेटवर्क में ना रहत, नेटवर्क कवरेज क्षेत्र से बाहर बतावत है। उनके बूढ़ा उढ़ा कहूँ रखे होइहैं, खेते बारी गए होइहैं। चला ठीक है दुल्हन, थोड़ी देर बाद बतियाई लू लगाई के, हाल चाल ले लू, हमें बतायू। मैं हमरे बिटिया से बहुत मन कहता है बतियाए के, हमार जीव ना लागत है। हाँ अम्मा, लगाओ बे थोड़ी देर बाद, तब जैसे हाल चाल बताओ बे। खाना होई का है अम्मा, ले आई, ले आई, खाई लिया। नहीं दुल्हन, नहीं खा पाब ना, अबहीं हमरे भूख ऊख नहीं लागी है, मन नहीं कहता है। जब हमरे बिटिया के फोन आ जाए तो हाल चाल ले लिया बे, तो जीव निश्चिंत हो जाए, तब खावा बो ओकरे बाद। हमार जुकानी कहे बहुत घबरात है। ठीक है अम्मा, बस थोड़ी देर बाद लगाई देब, अपन बतियाई लेबू। एठी हमार पता नाय कानी कहाँ रख देबा, हमार पर्सवा पता नाय कहाँ रख देबा, मिलता ही नाय है, तो हमें ऑफिस जाए के लेट होता है, बतावा। ए जी, सुनत हा? हम कुछ नाय सुनत हई, हमें फालतू तोहार बकवास सुनही को ना आया है। हमार पर्सवा कहाँ हटाए के रख दिया तू? जानत हो हमें देर होता है, ऑफिस जाए के टाइम होता है। एक सही ढंग से रख दिया है, जानत हो ऑफिस जात हैं तो। यहाँ तहार पैसा कौड़ी पर्स थोड़ी ना मिली, तहार तो हुआ हो रखा था, अपने माई के लगे रखे हैं, वहीं मम्मी के लगे कुल रखे हैं, जा लिया वहीं। काम पर से आवत है, वहीं दे दिया था, का बुलाई गया का? जितना कही वतना ही करा करा, और जितना कही वतना ही सुना करा, और नाहीं तो कान के नीचे बजाए दिया चट चट, जवन बहुत बोले लागी। चाहत यहाँ का चाहत कि तहार राज चले, बहुत ज्यादा तहार माई दादा दहेजो दे दे हैं, भौजी माई आए हैं हमरे घरे राज करे राज, अपने घरे तो कुल आँखी देखे न होगू, हमरे खियाँ आइ गयो देख लिया। अरे जी, ऐसन काहे बोलत हा? हमरे घरे इतना दान दहेज देके देहे बाटे, तबो तू हमें ताना मारा करत है कि का बोले चाही, कैसे बात करे चाही, ई सब नाय पता तुम्हें। जानत है हमार इतना तबीयत खराब बाटे, हमार तबीयत खराब बा बहुत ज्यादा। अरे करियठव, तहार तबीयत खराब बा तो हम का तुम्हें रखाई? गोड़ हाथ मीजी मूड़। अरे हम थोड़ी ना कहत है कि तुम्हार गोड़ हाथ मूड़ मीजे, कम से कम चल के दवाई दरमस तो दिलाई दिया, दिखाई दिया डॉक्टर का। इतना तेज बुखार बाटे, का बताई, पूरा शरीर दर्द होता है एकदम से, का करी हम? ए सुना, हमरे पास फालतू पैसा ना बाटे तहार इलाज दवाई करावे के ताईं, इतना अफराद ना भावा हमरे। काम न करे के बहाना चाही बहाना, जा काम बूत करा, सब ठीक होइ जाए, फुर्त होइ जाबू। घरे में रह, माजा सैता बनावा खावा, सब ठीक होइ जाए। इतना दान दहेज ना दे हैं तहार माई दादा कि हम चली तहार दवाई दरमस कराई। और ज्यादा पिरात हुए, बुखार रखे हुए, तो अपने माई भौजाई के और भैया के बुलाए लिया, दवाई दरमस कराए दिए आए के। नहीं तो ज्यादा हुआ था तो अपने माई भौजाई से मंगाए लिया, बुलाए लिया। हमरे पास पैसा नाय बाटे। बतावा तू ऐसे काहे हमरे साथ करत बाटे? कहे कि रानी बनाए के रखबे रानी। बतावा हमार तबीयत खराब बाटे, घर में केहू पुछवाए ना नाय बाटे। देखा हमार तबीयत खराब है, हमसे काम वाम ना होई पाए, दवाइया दिलाए दिया जी। हाँ, तो ही ना, सुबेरे सुबेरे हमार दिमाग ना खराब करा। पास रुपया पैसा ना है ना, ज्यादा पिरात हो तो अपने माई दादा के लगे चली जा, अपने भैया भौजी के लगे। हाँ, वहीं दवाई दर्पण कराए लिया, और जब ठिकाए जाए तो आयु, वहीं रहियो तब तक। हमरे रास्ता से। हाँ, चली इनके पीछे 1000-1500 हम पैसा खर्चा करी इनके दवाई कराई के, इनके करिया ठोके। हमार तो जिंदगी खराब होई गए घर मा बियाह कइके। हमार माई सोचे रहिन कि हमार बिटिया राज करी राज, रानी बनाए के रखी है, रानी सोचत रहिन, ये नौकरानी से बेहतर कइ के रखे हैं। थोड़ी आराम कैली सोइली, लवा आराम कैली, पूरा हाथ पैर दर्द होता है, बदन दर्द।